का हुआ था? अरे, इस समय नया योजना लागू हुआ है, फैमिली हेल्प कार्ड बन रहा है। अगर आपके परिवार में कोई बीमार हो और आप उन्हें गवर्नमेंट अस्पताल में भर्ती कराना चाहती हैं, तो आपको पैसे कम देना पड़ेगा, इसलिए ये कार्ड बन रहे हैं। अच्छा, अबहीं के समझेन। हाँ, तो बताइए, आप बनवाना चाहेंगी कार्ड? अरे, ई तो बहुत बढ़िया योजना बा। हाँ, तो बनाइ दिया हमरो कार्डवा। हमरे घर सबही छिन छिन पर बीमार हुआ करत ही। आज ये तो बिहान वे, परसों वे। कितने लोग हैं आपके घर में? 10 मनई है, 10 मनई। अरे मनई से हमें कवन मतलब बा? अरे फ्री में बनत बा कार्डवा, चाहे 10 मनई हुए, चाहे पाँच मनई हुए, और चाहे हुए 20 मनई। ओए मैडम, फ्री में नहीं बन रहा है, पैसा लग रहा है, पैसा। पैसा लागत बा? हाँ, अगर आपके परिवार में 10 लोग हैं, तो आपको 500 रुपये देना पड़ेगा। ए बहिनी, तोहरा सबके हुआ, कहाँ से आए हा? सरकार ई तो कौनो ना योजना लागू करे बाय कि पैसा दे के चला कार्ड वार्ड बनवावा। तोहरे दूनो जनी एक काम करा, ई जवन पोथी पत्तरा लेहे हा दूनो जनी, कल्ले में लइके यही पतली गली कहीं खसक लिया। नाही तब्बे हम 100 नंबर पे फोन करती है। और जब पुलिस आए ना, दे दो दो डंडा तोहरे दूनो जनी का, तब पता चले कार्ड। ई जवन झूठे मुठे कार्ड बनावे तान निकरी है दूनो जनी, जनता क पैसा लूटे, वही लागे तोहरे सब जनता क लूटे भुलाए जाबू, एका जान लियो। अबहीं हमें जानती ना, हम होई ललका। ए भैया बहिनी लोग, आज का वीडियो बहुत ही मजेदार बाय। आज के वीडियो मा कार्ड बटत बाय, कार्ड। और हाँ भैया बहिनी लोग, एकरे पहिले अगर अबहिले चैनलवा के सब्सक्राइब ना करे हुआ तो चैनलवा के सब्सक्राइब कर दे जा और वीडियो के लाइक कर दे जा। और भैया बहिनी लोग, अगर आप सब वीडियो शुरू से लेके अंत तक देखा जाए, तब भाई वीडियो के मजा मिले आप सबका।